जय राम बाबू। जय राम। और का हाल? बढ़िया, का करे बुलाए रहे? बलायन यही खातिर रहा कि जौन मेहरुआ केहरा देखे कहिया, तो एक ठो देखे हैं। अच्छा, अच्छा। लेकिन ओकर एक ठो लड़का है भैया। अरे तो का भाई, लड़का है, ओसे हमें नाहीं दिक्कत है। कौनो मेर के भाई घर बस जाए हमार। हाँ, वके ई मर्दा ई, लड़कवा जैसे पेटवा में रह गया, जैसे छोड़ के भाग गया। अच्छा, दूसरे के लइका है। हाँ। तब तो वो अकेले रहत होई ना? हाँ। हाँ। तो यही कारण चलो बातचीत करवा दी और दिखाई दी तुम्हें। तो जैसे धन वन है कुछ? बहुत धन है यार। हाँ। तब? चलो, तो बातचीत कराई दियो, मतलब घर बैठा बैठा ही खाए। घर बैठा तू बैठ जाओ, ओकरे धन है। अरे ओकरे 13-14 बीघा खेतो है यार। तब ठीक है, तब एक काम करो। हाँ। अब चट्टे उपट्टे चलो। हाँ। तुरंते बातचीत करवाओ हमार। चलो। हाँ, चलो। अम्मा। का हुए? चूल्हवो तू बुताए दियो, हम जानी गाजर वाजर का हलवा बनइबो। कहाँ गाजर लाग धरा बाटे, पैसा वैसा हइये ना है, खतम होइ गवा, जनते हो। का लगे ना? करबो? ए बाबू, जा कुर्सिया लइ आओ तो। वह जौन बताए ना कि लड़कवा देखे कहिया। अच्छा, अच्छा। बैठ जाओ भैया। बैठो, बैठो। तो या नहीं हुआ। नहीं हुआ? हाँ, देखो। अच्छा। ठीक ठाक है? हाँ, ठीक है। हमें जनते हो, ठीक ठाक से मतलब ना है। हाँ। पैसा कमाए खवावे बस, और का। भैया? नाहीं तो हम कमाए खवाए ले जाबे। और वो लड़का हुआ। वो लड़कवा हुआ हमारा। अच्छा, अच्छा। हाँ। बहुत मजबूरी रहत हो, क्यों कमाए वाले घर में ना है ना। ये है यार, अब छोट है, अकेले दोनों जने रहत हैं। खेती बाड़ी नाहीं सही से होइ पावत होई। कैसे खेती बाड़ी होई? ऐसे अटैया बटैया सब दिहा हवा गए। नाहीं तो का अटैया बटैया का करे, देखो का खाली करवाइ लिया जाए। तब अब रहबो तो भैया। हाँ। करबे करे करबो। वाला केउ रहबे नाहीं करे, हमरे दुनो जने कहाँ जाओ? अरे हम तोहरे मुँह पर तो सब बैलगन नधा रहा खेतवा में दिन भर हम, तो वहीं जाना ना आई हूँ। अच्छा। तो पसंद है लड़को? हाँ, ठीक है। हमें तो भैया बिल्कुल पसंद ही। हाँ। हाँ, लड़कवा का कौनो आपत्ति ना हुए। ना, तो हमको कौनो आपत्ति ना है, आज से हमार नवा बप्पा मिल गए। हाँ, तब ठीक है, कौनो दिक्कत ना है भैया। हाँ, सही बाबू। तब बेटा, अब तुम्हें पढ़ाई लिखाई ना, डीएम बनाए तब छोड़ा, अब हो जाने रे। तब तो काल से हम स्कूल जाबे। तो जैसे कि कह रहे हैं कि बियाह शादी करबो के? हाँ। बियाह शादी का, जब तो है ना, तो बैठ गए घर बैठा, तब का यार? बस ऐसे होइगा। होइगा, पर है लाग, अब जान रहे, हमार धर्म पत्नी हुए। तब तो ठीक है अब यार। जाब ना घरे बाबू ना। का करे जाबो? अब यहीं रह जाइए, अब का करे, कपड़ा लत्ता बाद में जाब ले आइबे। हाँ। हमरे हुआँ कुछ हइयो तो ना है। हाँ, हम जाए तोरे घर बता दियो। जाओ बता दो ई कि बिलान दास घर बैठा बैठ के बढ़िया सेट होई गई। ठीक है। हाँ, हाँ। देख लो, हाँ, हाँ। सही से रखो। हाँ, भाई अनजान व्यक्ति है। हाँ। कुछ ना अनजान है बाबू, अबे बेटा पा जाबे, अबे कुल जानकारी हो जाए, दोनों जने मिल भेटाए लिए बढ़िया। नहीं, नहीं, ठीक है। तब? तब चलित है हम। ठीक है, ठीक। जाइत है, हाँ, ठीक। हिसाब से रहो सब, झगड़ा लड़ाई ना कियो, हमार काम हो जाए। हाँ, ठीक है, जाओ। चलो तब बेटा दिया खियाई ना, ठीक होए, हाँ, नहीं तो दूसर हम मंगाई दी। आओ, तू रहो भैया यहीं। उ कहत रहन, पैसा कौड़ी कुल देखो खतम होइ गवा बाटे। चला जाओ परदेस कमाए लाओ कुछ। ओतना बड़ा लड़िका होइ गवा, ओका पढ़ावे के बाटे। और खेतवा जौन गिरौत होइ गा है, वो छुड़वावे के बाटे। अरे तो कवन दिक्कत है, चला जाए तला ध्याना, एक जने पहचान कहीं। हाँ। हुआँ कमाई कमाई दिया बे, अब ओका बिद के पढ़ाओ। उहे ना, पढ़ाई लिखाई दे, जेकर लड़िका बाटे। अब ये सलिया कमाई ली, पैसा जब कुछ होइ जाए हमरे बैलेंस, हाँ। तो खेतवा छोड़वाई लियो कुल। उहे तो सोचत है, छोड़वाई ले जाए खेतवा अपन। हाँ, तब फिर गन्ना उन्ना बिकाई। हाँ। तो ओकरे बाद फिर कौनो दिक्कत ही नहीं रही। जब गन्ना उन्ना बिकाए लागी तब ना जाओ, घर ही रहो। अब हाँ। जाओ कमाई ले जब तक खेतवा ना। लेकिन वैसे भाई जाए की इच्छा नाई कह रहा, अरे भाई 3-4 दिन भवा है, अरे इच्छा के कर कहा था, लेकिन अब जाए पड़ी ना, मजबूरी है। तो ना हुआ तो तू हो चले सफर हुआ ना। अरे तो घर आके देखी महाराज। तब। हाँ, इहो बतिया सही है। और भाई यहाँ से जाओ तुरंत कहाँ पैसा हो जाए, रूम लेके कहाँ रह मिली? हाँ, हाँ, सही बात है। तू अपना जाओ देखो। लेकिन तहार बहुत याद आई। तीने दिना में यहाँ हम जान लो कि दीवाना हो गए तहार एकदम। याद तो हमहू का आई तहार, लेकिन हाँ, सही बात है। पता नहीं जैसे कुछ कौनो पुड़िया तू छोड़ दियो। अब पुड़िया के बात ना है, एक ठो लगाव हो जात है इंसान का, और का। हाँ, वही भर ना, लेकिन 3 दिन में बहुत ज्यादा लगाव हो गया, पता नहीं कैसा था हमारी। बेडा ओडा बहुत याद आई। तो उठाए ना ले जाते बेडा। अरे तो बेडा ट्रेनो कहाँ जाई भाई, तू बात का नहीं समझ पावत हूँ, दूसर हम सोच के कही थे, समझा करो। तो ऐसा है ना, हाँ। अब हम जाई थे वही घर अपने, हाँ, और मैं जाए मिल उल ली अम्मा पप्पा से, और हम जाई थे फोन करब। हाँ, ठीक जे सोई पैसा कौड़ी बतावा करियो, हाँ। पैसा हम दिया करते हैं बल भर। ठीक है। ठीक है, ठीक है। भाई पूरा कंडा उदई बाय। ई सिवनवा में तू का करत हो अकेले भाई? मने देखत ना हो कंडी बीनत हई। तो कहाँ रहत हो? ई बगल वाले गौवा पे। अरे तो और कोई के बला लावे चाही, अपने मरद का बला लावे के चाही। मरद का बात ना करो, हमरे बड़ा दुख हुआ था, मरद हमरे मरी गए 2-4 साल पहले। ओहो, जवन हाल तोहार उहे हाल हमार। तीन मेहरारू किहन। अच्छा। और तीनों मरी गई ना? तीन तीन रोज मा चली गई साथ छोड़ के। हाँ। याद कइ लीत है तो इतना रोइत है कि नदी क धारा बहत है। का करी? हमहू तो बड़ा दुख तोहरे बाय तब तो। अरे अब दुख के जान लेव, पहाड़ फाटा परत है हमरे ऊपर। रोज संझा सुबेरे बगैर 10 बूंद आंसू गिर गए, खाना नाहीं खाइत है। वो तो अब कोई आगे पीछे हइये नहीं। अब हमरहू तो नाहीं बा केहू आगे पीछे। हाँ। हाँ। का बताई हाल, यस भगवान का आँख फूट रहत है, भरी जवानी में जोड़ा बिछड़ाए दियत है, तब बहुत तकलीफ होत है। तकलीफ तो होत है, कौने गाँव पे तू रहत हो? अरे अब गाँव घर ना पूछो हमार। अच्छा। हाँ, ऐसे बहता पानी, हाँ। हाँ। हाँ, जहाँ ऐसे नाते बाते में जात जात हर रोज काट लिया, अब घरे केके मुँह देख के रही भाई? अब तो चलो हमरे ही घर रहते हो ना। अरे जियरा से कहत ही? हाँ, जियरे से कहित बाटी, चलो। हाँ। तो लेकिन एक बात, हमरे ठो लड़िका बाटे। लड़िका है? हाँ। 10 बीघा जमीन है हमरे नाव। हाँ। और 16 लाख बैलेंस कियान खाता मा। अच्छा। हाँ, जवन रुपया हमरे है, जवन जान लेव तोहार हुए। तब फिट बा, चलो। बस हमें खाली मेहरारू ना, फिट बा, फिट बा, चलो, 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 चलो। तब जैसे तू मेहरारू बन के रहबो हमार। हाँ, तब और का? कौनो दुविधा तो ना है? कौनो दुविधा नाई बाटे। हाँ। हाँ। और लड़कवा के ना कौनो आपत्ति हुए हो? ओका कौनो आपत्ति ना, अरे चलो मिलवाए देइत बा ना। हाँ। हाँ। वाह रे हमार करेजा, आओ दादा। याद बाबू, है देखो तोहार नौका बप्पा। अम्मा, तू जानत हो, मैं करिया बप्पा नहीं पसंद है, तब करिया से कौन मतलब है? काला ना देखो, काला आदमी दिल वाले होत हैं। हाँ। समझ पायो? कलूटा हमें नाहीं पसंद है। अरे, बहुत प्यार से तुम्हें रखी है ये। ना, ये करिया क हम बप्पा ना कहबे। तोरे रखे से रही है ये। जिंदगी सुधर जाई बेटा। 10 बीघा खेत है, 16 लाख खाता में बैलेंस है। 14 बीघा हमरे है, जौन हमार जिंदगी संवरबे नाहीं करे। अरे तो 14 और 10 इहो जोड़ देबो तो 24 होइ जाई तू। अकेले तो भाई बिल्कुल। तुहैं का पता है? तो हमरे नामे चलो लिखियो। और लिख दी है ना, लिखबे करी है, अब अपने घरे रहिए। जब तोहार बप्पा हम बन गए। नहीं, लेकिन हम तुम्हें कालू चाचा कहबे, बप्पा नाहीं कहबे। तब नाहीं मानब हम चाचा कहे। अम्मा समझाओ ना, हम इन्हें बप्पा तो नाहीं बप्पा ही हुआ, बप्पा ही कहाओ। जब अब हमरे दोनों जने परानी होइ गए, हाँ। ये मरद, हम मरद, ये मेहरारू, तब तू लड़िका हो लिखा, तब बप्पा हमें नाहीं कहबो? तो हमें ही लागे 10,000 रुपया दियो, तब कहबे। ले लियो। लाओ। लाओ, मोबाइल में पे कर दी तो। दे, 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 जाए घूमे खाए। हेलो। होइ गए? हाँ, होइ गए। जाओ, तू मजा काटो। लेकिन हम तुम्हें करिके बप्पा कहबे। करिके बप्पा ना कहो। गोरहर के बप्पा कहो ना। बप्पा कहो ना, करिया ना, गोरहर। अच्छा, ठीक। और जाओ, तू घूमो खाओ। और 4-6 दिन बाद तोहरे नाम गाड़ी एक ठो निकाल दी। हाँ। और जाओ चरचराओ तू ई बाहर और हमरे यहाँ चरचराई। सही कहा थे हम। हाँ। तब और का? ठीक है, तो हम जाइत है। तो जैसे बेड वेड है? नाही, बेड वेड टूट गवा है कुल। तब कहाँ वल्लभ भाई? खरीद लिया जाई ना। हाँ। हाँ। तो आज रतिया कहाँ रहा जाई? चलो ऑर्डर कर दिया ना। तो आज रतिया कहाँ रहा जाई? भुइयाँ। बा, भुइँ लोटनी हमें ना ठिकात है। हाँ, तो मंगाई लियो। पैरा बिछा लिया जाई। हाँ, तो ई तरह गुलगुल चाही भाई। हाँ। दुई बाजी गोड़वा का एक्सीडेंट भवा है। अच्छा। ई दोनों गठिया के चमड़वा ओरिजिनल कवा कट गए रहा। हाँ, तो हाँ। अब नौका चमड़वा जामा है तो हलुक है, पतला है। अच्छा, अब अच्छा। फिर जब धई के अटैच होई तब फिर फूट जाई। हाँ, सही बात है। पैरवा रही गुलगुल, है नहीं? तो चलो बिछाए लियो ना। आओ चली। हाँ। का करत हो हियाँ भाई? ये जात रहे हौदे में पानी डाले। अच्छा, अच्छा। अब भुखिया लाग रहा, कहना खाए ली दुई कवार, तब तू हियाँ भाग आई। खाए लियो, एक ठो बात तुमसे कहबे रहे। कहा? वो जौन बैंक बैलेंस तोहार है ना पैसवा, हाँ। चल के हमरे नाम कुल कई दियो ट्रांसफर। हाँ। और खेतवा हमरे नाम लिख दियो चल के। बिल्कुल। अब इतना दिन होई गवा, लिख दियो। अरे तू टेंशन फ्री रहो बाबू, अगर जनवा मांगो तो जनवा निकाल के दे दिए से चीर के चक्कू से। नहीं तो जनवा का करब बाबू, हम तार इतना मोहाई। टेंशन ना लियो तू। हाँ, ए दुनिया में के है तोहरे छोड़ के हमें? वह तो, और तोहरे सिवाय हमरे के बाटे? तब? तब वो है ना। वह लड़का के जिंदगी बनाए दिया हम। तब वो है ना, हाँ। तो कहते बिहान का शादी ब्याह जैसे काल के दाई हमरे मर मराई जाई, तब? तो लड़कवा राज कराए। वो तो राज करबे करी। हाँ, तब। तो चलो यही लागे हम तोहरे नौवा लिखी आई। हाँ, चलो लिख दियो। पूरा रुपया तोहरे नाम ट्रांसफर कर दी, जस हमरे लगे रही, जस तोहरे लगे रही, कौन खटका है? हाँ। हाँ, चलो। दिल मिला तो मेला, नहीं सबसे बड़ा अकेला। हे, आधार आधार पूरा लिहा ही? हाँ, कुल फिट बात है, पूरा धरे है। हाँ। हाँ। हुआँ चल के तब परपंच ना होए कौनो चीज का। सब चीज बात है। ठीक है तब। हाँ, चलो। और रुपया तो मोबाइल में हइये है। आओ चली। सब काम फिट होइ गए, अब हमें बहुत खुशी होइ गए। खुशी तो हमहू क बात हाँ, है। और जियरौनी धरक होई गए। हाँ, अब तो सुनो, चला जाते हो, अब तो कुल काम फिट हो ही नहीं गवा है। हाँ। अब जाओ परदेस, कुछ कमाए लाओ। ई बात ना कहो अपने मुँह से, हमें नाहीं नीक लागत है। अब नीक केका लागत है, लेकिन जाए के पड़ी ना। मने रुपया तोहरे नाव बैलेंस कर दिहन, तो हमें में से निकाल निकाल खावा जाए, मजा उड़ावा जाए, वही दिन। बाहर मा की एक पैसा नहीं खर्च करब हम। बिहान के चल के लड़के बच्चे हुए तो उनका पढ़ाई लिखाई, शादी ब्याह कहाँ से होई? सही है। अबहीं हमार तोहार कई रोज भवा तालमेल बैठे। अरे। अब हम जब परदेस चला जाब, तब कुछ होई पाई घर के काम? घर के काम कुल होई जाई, तू टेंशन ना लियो। का होई जाई? मने हम ब्लूटूथ हुआँ से कनेक्ट करब, कवन मेर होई जाई काम? कहाँ से काम होई जाई, के करी काम? तू समझते हो नहीं बात कहिया। हम खूब समझित है बात। नहीं, चला जाओ। काहे चला जाई? चला जाओ, कुछ कमाए लाओ, पैसा कौड़ी। देखा तू कितना प्रॉब्लम चलत है घर में। अब मन तो नाई कह रहा जाए, मगर अब मेहरारू क बात है। तब? हाँ, मगर यह जाब तो हम जल्दी भाग आए। जाओ फिर जल्दी से। हाँ, चला आओ, कोनो दिक्कत रात भर सपना देखा, उहे रजाई लपेट लपेट रात कटी। बौरही, तुहे तो कहे चाही कि रहो 4-6 महीना। नहीं, नहीं, चला जाओ, फिर आओ, फिर रहो, फिर ना जाओ। हाँ। हाँ, अभी चला जाओ। तो का जाने हम एक महीना में आ जाब। हाँ, जाओ। हाँ, या तो एक काम करो, तुहूँ चली चलो। कहाँ हम जाए पाए, उतना बड़ा लड़का छोड़ी कहिया? अच्छा, अच्छा। तब? तब का करी जाई? जाओ ना। कहाँ गवा ऊ लड़कवा? ऊ कहूँ पढ़े वढ़े गा होई। हाँ। तब चली आओ, चली घरा में। घर में तोहर लोगन के एकदम दिमागवा में उहै आवत है का? जाओ, अब क्या हो तब? रिसियाए जात ही तनी भरे खत्ती, मने इतना धन दे दिया, नाई रिसियाने ने रिसियाए जात ही पट्ट दे। जाइत है तब। हाँ। और फोन ओन करा करियो राती में। हाँ। राती में किहियो। हाँ। और वीडियो कॉल। ठीक। हाँ। जौन जौन कहब देखाए दियो घर के पस परानी का। हेलो। हेलो। हाँ, का हाल चाल है? हाल का बताई, हियाँ दिन भर बिरोपी करे पड़त है, जान निकला जात है, बड़ी याद आवत है, एको दिन फोनो नाई करत तू। तो आज किहेन तो है, अबे रतिया के लगाएन तो रहा। कहाँ रतिया के लगाए, जैसे हम फिट करे लागे, जैसे काट दिहू। खानो ना खायो? खाना ना खाया। और घर का हाल चाल लड़कवा ठीक है? का ठीक बाटे, ओकर बीमार बाटे, 10,000 रुपया मांगी ना हॉस्पिटल में, हियाँ दे देते जल्दी से। बीमार है? तब और का? अरे तो हमें बतावे के चाहिए, बोले 10,000 में 20,000 दे दियो हम। हाँ, तो बड़ा इमरजेंसी है, भेज दियो पैसा। मैं तो कहा तो चला आई ना। नाही, का करे, वो भी इतना पैसा का जरूरत है, आई जाबो तो के दिए पैसा कौड़ी इतना? अच्छा, अच्छा, मैं मना कर रहा हूँ, बड़ा दिन हो गया है ना, तो नाई, नाई, बादी में आयो, अबही पैसा कमाओ। चलो ठीक है, तब पैसा भेज दियो। भेजवा दीत है। अच्छा, ठीक है। वो ठीक है, बने भेजवा दे, जाके। हाँ, ठीक है। ठीक है, कुछ चुम्मा दे दियो। भाग करे के। क्यों है भाई? का भाई? अरे, हम सर्वे करे आए रहे हैं। अच्छा, कौन चीज का सर्वे? ये सब जनसंख्या के बारे में है। अच्छा, अच्छा। सरकार के तरफ से। बैठो, बैठो आप। आओ, बैठो जा। तो चलो, लाग रहा है जो। तो ये बतावा जाए, का? जैसे कि तोहरे कई लड़के हैं? हमरे एक लड़का बा। एक लड़का? हाँ। और आपका हस्बैंड का करत हैं? हस्बैंड के बात न पूछो, वो 3-4 साल पहले मर गए। अरे बाप रे बाप, इतना अभी तू जवान हो, मर गए तार हस्बैंड? मर गया, एक लड़का हमारे जैसे बहुत ऐसे मर गए। अच्छा, अच्छा, तो बहुत दुख के बात है। दुख तो है ही है। ये सेम दुख हमरे पास है। अच्छा। ये सब ब्याहवा हमार भवा, हाँ। सुहाग रात एक दिन हमार मेहररुआ मर गए। ई कैसे? अरे अब वो कुछ गड़बड़ हो गया, बस मर गए। बड़ा दुख के बात अब तो। अरे अब का करे, तब से हम रड़ुए घूमी थे कि वो अपन बिटिया दिए तैयार ना है हमें बाटे। और इतना देखो हैंडसम, इतना बढ़िया बाटे वो हम, तो है ही हो। और बढ़िया नौकरी पाए हन। लेकिन अब का करिए, अकेले रात नाहीं कटत है। हाँ। तड़प तड़प के रह जाई थे ठंडी में। यहाँ राती के तीन तीन रजाई ओढ़ के तो बोली थे, लेकिन तब्बो ठंडी नाहीं दूर होत है हमार। तो ठंडियो नाहीं ज्यादा होत है। नाहीं, दिनम नाहीं होत है, रतियम तो होत है। हाँ, रतिया तो होत है। तब रतिया में तारा से जुड़ा थे, तारा से नहीं। तो वैसे कैसे तो दिन उनतहार कटत हुई? अब का बताई, दिन कटत ना, ऐसे बैठी रही थी यार, वहार का करी? मनो ना लागत हुई? मनो तो ना लागत। ऐसे हमारो रात जब तक कामे में रही थे ना, जब तक एकदम बिजी रही थे, तो भुला नहीं थे। और जैसे सत्यार हुई थी, जैसे हम बहुत याद सतावत है। तोहार दुख, हमार दुख, दोनों जन का सेम सेम है, तो काहे ना सुख में बदल लिया जाए? बस हम यही सुना चाहत रहे तोहरे मुँहा से नहीं। जैसे हम पहले ऐसे नहीं कहे ना कि कहूँ आपका बुरा ना लाग जाए। नहीं, बुरा काहे लागी? अच्छा, अच्छा। तब तो रहाई दियो, यहीं रहो, कहाँ जाबो? तो वो सब घरे द्वारे जाए का करबा, अकेले जात रहेन सुनसान में, ऐसे परा रहत रहेन, उठा रहेन, चल हमरे यहाँ घर बैठा बैठ जाओ। अब बैठ तो जाबे करब भाई। तब? हाँ। हाँ। हे माँ, ई के हुए? बप्पा हुए न उके। हाँ, ये नीक लागत है। हाँ। और बच्चा, का हाल है? ठीक है। कहाँ रहे हो? गए ना टहरे घूमे तो आए हम। टहरा घूमा ना करो ज्यादा, ठीक है? जुग जमाना सही नाहीं बाटे, है कि नाहीं? ए अम्मा, तब, हाँ। खाना निकाल के, हमरे भूख लागे। बैठ, पहले बप्पा से अपने भेटाए ले। तो का नाम है भैया तहार? हमार बिल्लू नाम है। अच्छा, बिल्लू बड़ा बढ़िया नाम है। और तहार बप्पा? हमार तो ब्लड प्रेशर नाम है। हाँ, बड़ा नीक नमवा है। अच्छा, तू अपन नमवा नहीं बता। दिल लगाना। हाय रे बाप, दिल लगाना, कितना बढ़िया नाम है। नमवो ऐसे जुड़त है। तब तो आज से अब यहीं रही? अब रहत हो ना, अब कहाँ देख लो भैया, सोच समझ के कहो, नहीं तो बाद में कौनो दिक्कत हुए। कौनो समस्या नहीं लाला, कौन समस्या? ए बप्पा, हाँ? लेकिन हमरे अम्मा के खर्चा बड़ा हाई फाई है। अब रही खर्चा के बात ना, तो खर्चा हम पूर कइ दिन करब, तू टेंशन ना ले। करबे करबो। जैसे वैसे कितना कमात हो बप्पा? अब जैसे कमाए ली थे, कहूँ कौनो महीना में यहाँ 5-6 हजार, कौनो महीना में यहाँ 3-2 हजार हो जाता। ना, तब तो हमरे अम्मा के ना पूर हुई। अच्छा भाई, मैं कौनो में पूरे करी है ना। देखो भाई, जब ये हमार मेहरारू है जी है, हाँ। तो हमार फर्ज बना से कमाए खवाए ना, हम चाहे ईंटा गारा देब, चाहे बम्बई चला जाब, चाहे जहाँ जाब, कमाए तो खोइबे करब। अच्छा ठीक भाई, आओ जी, चलो खाना वाना खाई। हाँ, चलो खाई। आओ, चल बाबू। चलो। चलो। तू हियाँ है बैठी, हम तुका घरा हेरत रहेन। तो घरा का करब बैठ के हियाँ? और हमसे आज बोलो ना, हम बहुत ज्यादा टेंशन में हई। मने तुका हम काव कह देने, ना मारे गए, ना गरियावे गए, ना काहे लाला रिसियान बाटू? मारे गरियावे के बात नाई है। हाँ। तोहरे सैलरी में हियाँ हमार खर्चा नाई पूरा होत बा, ना हमरे घर के होत है, देखते हो। अरे अब तब का करी, अब जितना कमाए पाए थे का करो ना, जाओ तू परदेस कमाए। परदेस? हाँ। अरे यार, परदेस चला जाब तो फिर तोहरे बगैर कैसे रहबे हम? रहे वाली बात का है, फिर आइ जाओ ना कमाए के, कुछ पैसा होइ जाई। देखते हो कितना गरीबी चलत है घरा में हियाँ। नहीं, गरीबी तो वास्तव में चलत है, और लड़के के पढ़ावे के बाटे। का बताई यार, अब तू कहत हो शहर चला जाओ, तो हमार जाए के मन कहत ना है। तो केकर मन कहत, हमर तो नहीं मन कहत भेजे के, लेकिन अब जाए के पड़ी ना। उ तो जाही के पड़ी भैया, पैसा बगैर केकर काम चलत बाटे। तब उहे बात है। तोहरे कहे ना, हाँ। 50 तल्ला का बिल्डिंग होई तो हुआं से कूद परब। नहीं, नहीं, कूदे के नहीं कहबे। और परदेस जाए के तो बहुत बड़ी बात बाटे। तब चला जाओ परदेस, कमाए लाओ कुछ पैसा। तब जाई थे तो हम चले जाई थे आज ही ना। हाँ, ठीक है। लेकिन आराम से करे खाओ, कोनो दिक्कत हुई तो मेरे के फोन मिलावा करो, ठीक है? हाँ, ठीक है, फोन लगइबे ना। ठीक है, हाँ। हाँ, ठीक है। चलो पठाए आओ, अभी की यहीं बैठी रहबो। हाँ, हाँ। आओ, चलो। लाओ करिकू पति के लगे अपने आज लगाई बतियाई, बहुत दिन होइ गए नहीं बतियाने। हेलो। हेलो। हाँ, का हाल चाल है? बहुत बढ़िया है करेजा, और? और बढ़िया बाटे। अच्छा, तुसे कहना कि रोज फोन लगाओ थी हमरे लगे, मगर तू कई रोज पा फोन लगाए, कहाँ व्यस्त रहा थी? व्यस्त के बात ना है, हमार बहुत ज्यादा तबीयत खराब, हमार पेटवा बहुत ज्यादा दर्द होत है। पेटवा दर्द होत है? हाँ, हमार अल्ट्रासाउंड करवावे के बाटे। अच्छा, तब तो खुशखबरी की बात है। हम मनो बप्पा बने वाले हन का? हाँ, उहे मुख लागत है, तो कुछ पैसा भेज दो, जाई करवाई देई। अच्छा, अच्छा, तो चोरी का कई महीना भाई? अब वो तो पता लगी बादी महिया, कहत 20,000 रुपया भेज दियो। अच्छा, अच्छा, 20 नहीं, 50 भेजे दी था करेजा। मने केका खातिर कमाई थे रुपया पैसा हम? हाँ, तब वही भेज दियो। हाँ, तू खुश रहो तो जान ले जमाना खुश है। हमरे वाले अकाउंट में हियाँ डाल दियो। अच्छा, अच्छा, और बढ़िया हाल चाल? हाँ, बढ़िया, मैं थोड़ा काम करे के बाटे ना, तब रखित बा। अरे, जुरता रख देबो, तब कहाँ भाई बच्चे नहीं पुरिया? संझक बतुआवा जाई। अच्छा, तब लगाई फोनवा। हाँ, हमारे ठीक। सही लागे 20,000 रुपया। ठीक है। हाँ, चलो, ठीक है। हे अम्मा, हाँ? एक ठो बात कही। कहा? ई 1000 ठो बप्पा बनाए डारी है। हाँ। और अगर कुल मिला जान पाई तो का करिहैं तहार? के जान पाई, सबका परदेस भेज देन, देखते हो हमार। और कहूँ अचानक से फाट पड़ेंगे कोई कुल, तब का करबो? कहूँ नाई के वही है, वही है। देखते हो अभी फोन बतियाने ने, सब शहर में है। वो तो सब ठीक है ना। अरे लड़कवा, का हाल है बप्पा? बढ़िया है, बढ़िया। अचानक आए? अचानक से कैसे आए गयो तू? नाही। हाँ। मन नाई लागल रहा, और काम धंधा नाई ठीक चल रहा, तो हम कहेन चली घरे, अब एक आध महीना बिताए आई, तब फिर जाई शहर। बताए का आवे के रहा, ऐसे आ गयो अचानक से। दिक्कत अब रहबे। और सब तबीयत ठीक रहत है? ठीक है हमार तबीयत। हाँ, और तबीयत तहार करेजा? हमरो ठीक रहत है, लेकिन ये बताओ, काम करत हो, हथवा थवा देखो दादा, तहार पूरा बताए का आवे के रहा ना, ऐसे फिर वही पियले हो तो महाते नहीं हो हमें। मोहाई था, अब बताए हो तो कुछ बनाए बनाए रही थे। अरे बन बन जाई, हम अके घर गए ना, खायन पियन है ना। अच्छा। तब आयन है, अब पैसा काफी हम ले आयन है। हाँ। अब रहब हम 6 महीना तब जाबे अब। अम्मा, हाँ? तहार तो हरवो टूटि गए रहा। कुल बनवाए दिया यार। ना है तो बनवाई करी है। पढ़े वढ़े जात हो रोज कि ना? जाई थे रोज। अच्छा। और बेटा, क्या हाल है? ठीक है बप्पा। का हो भाई? और का हाल चाल है? फिर क्या हुआ भैया? नात बात हो, नात बात हो। अरे साले, हमार मेहरारू हो। अब पटक दे, पिटवा जाबो तुझे साले। है ना? ए बप्पा, दोनों जन ना लड़ो। मेहरारू हमार बगली बैठा है सार। बात बकचोदी ना करो, घर बैठा हम बैठा। तू ही शांत हो जाओ, कार्य उठ सारे, हमें बैठे दे। घर बैठे बैठा है। हाँ, काट दे, बिलांदा नहीं, मार काट लिया। पूछो, पूछो। का पूछी? ये क्या हुआ है? हम मरद होए इनका। ये हमार करिके बप्पा हुए। ये कवन मेर के बात करत हो, करिके बप्पा? ये जौन कहे वो माना। दूरे हो। चुप रहो। फाजिल बात है, कौन है बिलांदा? हाँ। हाँ, कहे। हम परदेस रहन, मेहरारू हमार प्रेग्नेंट है, हम खुशी बर्दाश्त नहीं कर पाएन, भागा चला है। प्रेग्नेंट थी? हाँ, पूछो। हाँ, प्रेग्नेंट थी तू? हाँ। हाँ। तो हमसे काहे नहीं बताई रे हरामी कि पहले चक्कर में प्रेग्नेंट हो गई रहा? हमार लड़का हुआ है। हले, हले। हले का? हाँ। काम करो, करो, लड़का हुआ। हम एक बकचोदी ना जाते, करियो का है, बताओ। के हुआ? कहनो कुछ तो ना है के। तो वो हुआ के? हमरे मेहरारू से बिलान जबान ना लड़ाए। एक बात जाने हम मुंह तुम्हारे मेहरारू को पटक के मारा। तै बोलत काहे नहीं? हाँ। क्या हुआ? चौथा महीना चलत है अम्मा क हमरे। तुम्हें सार कैसे पता? सारे नहीं का बंसी दुआर। हरामी साले। इतना जन के बीच में बैठे हो, चलो घर में। क्या बंसी दुआर, कहाँ से तुम आए गए? कौन? कहाँ लेके जाएगा? मेहरारू हो। ये तो लुट जाबो। या इधर, या। अरे यार, तोर तो का बतवा था, 50 ठो तोर में। ये हमार मेहरारू। ये क्या मेहरारू? हमार। ये हमार मेहरारू। हमार। ए, ए, जा दे दिया। ए भाई। हाँ। हमार। आओ। ओए रे बाप। हमार। छोड़ सारे। हमार। हाँ, वो हमार मेहरारू, हमार। हम तो मेहरारू नहीं, तो राम से देने हैं, गुस्सा लगवावत हो। केहू ना हो। मने तू वो जौन है 10 बीघा खेत और 16 लाख रुपया ले लियो, कोई मेहरारू नहीं हुआ? तो हम कमाए, कमाए मरा ये जाएगा। धोखा तो हम देते हैं। और इनका करके हम काम छोड़ के चला आए हैं। कहाँ से? बम्बई से। अरे कितना मरद राखे सुन लियो। मरद चाहे मरद दर्द हम नहीं जाने थे। तोहरे लोग हो चल। पहला बार सुन क्या लियो। रहा है, से पूछो, क्या रहा है लड़का पहले? हमार है। पहले क्या रहा? केहू के लड़का नहीं हुए। तब क्या लड़का हुए? कहाँ लाई लड़का तू? कहाँ लाई लड़का? जेकर लड़का हो, जेकर साथे रहा के। लड़का हमार हुआ। हमार हुआ यार, चल। ए बप्पा, तोहरे कहीं जाना। केहू के नहीं हुआ। क्या पहले हम आए रहन, पहले हम आए रहन, हमारे हुआ। पहले हम आए ना। तू कहाँ से आए रहा? पहले पूछो क्या आए रहा? हम आए ना। न तोहार हुआ, न इनके हुआ, न मन के हुआ। चिरौजिया। चिरौजी? चिरौजिया के हुआ? हम जानी था। कहाँ रहा? सारे के यहाँ। चिरौजिया का। कहाँ रहा था? असल में वो हमें लाए रहा, हमसे कुछ कमीशन लेके इनके यहाँ घर बैठा बैठवा दे रहा। बुलाओ ओकरे सारे के मुँह मूत मारी, पटक के मारे, बान्हर ये इतना मारा सार का। अब तोहरे कटो पिटो हाँ। हे, कटो पिटो ना है। चिरौजिया फोन ना पकड़ा था, हम नंबर ना जाओ, कह दो आवे। अब बताओ ना सार कुछ। आवे दियो। हमार पैसा घुमाओ। लगा बैठ रहे। हमार पैसा घुमाओ। हमार मेहरारू। हमार पैसा, आओ। चल ले। अरे, मेरी जाबो साले। अरे यार, अब प्रेम ना जाबो। हाँ। अब प्रेम ना लड़ो यार। देहिम दम नाई है, मेहरारू बने है साहब। सबके साथे धोखा है। का हो बिलान दास? अच्छा, ये बताओ, यहाँ बताइए। ये क्या हुआ? का भैया? सुनो, हम पहले पूछ लें। यहाँ आओ। ए, ये क्या? छोड़ा, छोड़ा, पहले बतला दियो। मार, मर जाबो साले हरामी। हाँ। तू का छक्का था, हमरे साथे धोखा दिया है तब? हमरे मेहरारू साथे तू काहे गलत कियो? है कालिया। अरे यार, तो है मेहरारू हुआ। ये बताओ, जब तू हमें घर बैठा बैठा दियो रहा, तो यही कहती हमें घर इनके लाए रहो सार। कौने खती भैया? का मने सारी इतना मर्द राखे ही तीन तीन ठू हट्ठा कट्ठा। कैसे मर्द, कैसे मर्द? हमार मर्द ई हुआ है, समझो? ई सार धोखा किस भाई तीनों जन हमार पैसा दे। पहले बात सुन, कौन पैसा? ई सार पैसा। बिजनेस कर। ए, चलो, ऐसे भागो। नहीं, ये सारे कहीं हमरे छोड़ो, हमरे मर्द। कहाँ से आई गए हो? असली मर्द हम होई, तो ऐसा लल्लू पंजू हो। और रहबो। ई सार जुगाड़ लगाई से पैसा कमाए कहे कि ऐसे ऐसे लेके खाली बहाना कर रही ना कि हमार मर गए। हाँ। हम जितना हुआ कमाए, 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 पैसा कौन, प्रूफ कौन है? मारो सारे कहीं मार लियो तो बताए। मार लिए, मार लिए रे भाई। मारो, मारो, बहुत हम इनका मारो। मारो। ये धोखा बहुत पैसा कमाए। अरे मारे। मारो। मारो। ओए, मेहरारू के ऊपर मेरे हाथ मत उठायो। नहीं, ठीक ना हुए, क्या हाथ काट लिया। पैसा दे सारे। मारो क्या तू उड़ जाए? पैसा। पैसा, पैसा। नहीं है पैसा। पैसा दे। नहीं है पैसा। पैसा दे। नहीं है पैसा। पैसा दे ना, हमारे तीनों मिला बारी बारी ले। सुनो, एक काम करो। ये दोनों परानी बहुत गलत की। हाँ। हाँ। हैं? इन्हें ले चलो थाना पेश करी तो। जा। हाँ। हाँ। जाओ थाना वाना ऐसे घूम थाना पे ना कराओ। हाँ। बारी बारी रखा जाइए अब। हाँ, सही बात। हाँ। तो पहले हम, पहले हम आए। सुन ले बिला। हाँ। बात सुन ले, पतगैया वाली। जैसे एक हफ्ता में 7 दिन होत है। हाँ। दो हमार, 2 दिन तोहरे लगे रही, 2 दिन उनके लगे रही और एक दिन इनके लगे रही। अरे तो वो प्रेग्नेंट थी भाई। वो प्रेग्नेंट थी तब वो काम होई। हाँ। हाँ, टेंशन ना है। कालिया बता ना बोल कर, ना मारो, बस मरी जाबे ते का। ए, चुप। हरामी। अब पर ये झापड़ उड़ जाबो। हमरे सबके साथे धोखा भाई, ऐसा ना ठीक है। हाँ। ये का चलो हमरे कंप्लेन का आवे। जाओ, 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 जाओ। चलो। तोहरे कौनो जन कहना, गड़िया खलियाए दियो, चलो तो बताई। जाओ, हाँ। ए कल्लू, जाओ। बहुत पैसा खाए हैं, जाओ, खवाए हैं। कल्लू कहबे? अच्छा है, सुनो। कल्लू कहबे? कौन काम कर रहे हो पहले भाई? रोड बनावे रहे। रोड बनावे रहे, पक्की बा। ओके, टेंडर लिया रहे। तब तो डामर घटी बाटे। पैसा बहुत कमाए रहे। आपन जिंदगी झाट कर दिया। तो हमारा तो भवा। हाँ, चेहरा काला कर लिया। हमार तो झाट भवे करा रहा, बढ़िया नौकरी पाई, बहुत हो गया। क्या समनवा चोरवा आवत ही? तो का करबो? ओकर मेहरारू हुआ, ठगिस, घर बैठा, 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 चलो अपने घरे, चलो। जाओ। कुल गवा मिला अंदाज। हाँ। और जाए 2-5 लाख रुपया। हाँ। हिनके दोनों परानी के। जब तक नौबत ना करा, जब तक जा, जा, करवा ले कालिया। हाँ। तब करबो, घर खेत तो लिखे दिहो, अब का तोहरे है, जाओ भीख मांगो। सुन, तोहरे से कहिया ना बहुत अरे वो चली माल ही भाई, तू चलो ना तो बर्बाद करके छोड़िए, चलो झंखो अपने जिंदगी। याद करबो उ दिना। जाओ, जाओ। उ दिना तुहू के याद होई। हाँ। अब ही गांठ घट्ठा परा है। हमरे परा है, जहाँ नहीं परे चाहिए, वहीं परा है। हाँ, तो चल, जितना पैसा लागे हम लगाई। हाँ। मगर हिनके दोनों जन का उ हाल कराए दियो कि बिजनेस बंद कर दियो। जा, कालिया, जा। हाँ। जा, जा। करोड़पति तो बन गवा गए। तब और का? बहुत बढ़िया प्लान सक्सेसफुल भय। आओ चलिए अब। चलाओ।